अरे जा, तोहका साइकिल ले बसेटा ना, धक पीटे लागे, सही हो जा जाबू। बहिरा कतहूँ के। इन्हन के ना समझे नाहीं आवत। इतना निकाटा साने बाबू अगर देखी ना बहुत खुश होइ जाइहैं। हम आन्हर हई, आटो सान ले चली थरिया में धई देई। अरे हे, हे, हे पगली, अरे, अरे राम हो। लल्लन बाटा हो, ए लल्लन, लल्लन, कहाँ चला गए? का हुआ है, के मर गए? के मर गए? हाँ, का ले ये कटहर? कटहर कोवा ना ले आई, लल्लन कहाँ गए तोर बुढ़ऊ? अच्छा, अच्छा, भैंसी क हौदी? हौदी नहीं। अच्छा, चार चक्का ले आई है? एकदम ई बहिर है क्या आई? चार चक्का ले आई। हम पूछत है एकर बुढ़ऊ कहाँ गन, कहाँ चार चक्का ले आई है? ईटा ले आई है? आई, आ। हो देखा, ई गूंग, अच्छा, तू इनका गरिया तबई आई करत बा। एक जने बताए रहन, इनकर तीन पतोह हईन, तीनों एक ठे गूंग बहिर, एक ठे आन्हर भी है। ई गूंगिया है लागत बा। खाना खाबी? आई। अच्छा, भैंसी क हौदी ले आई ये ने। कवन कुकुर भौंकत रे? ले, तिसरकी आई ये। अच्छा, ये अन्हरी है, ओहो, गजब इनके पतोह तीन ठहिन। के बोला? ज्यादा बोल, मार दे भाई। मार, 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 हाँ, मार। हाँ। मार। कहाँ भागा? मार, मार, हाँ, मार। हाँ? ए, तोर बुढ़ऊ कहाँ गन देखे है? काऊ? लेकिन ये आन्हरा देखे कैसे? इहो तो समस्या बा। कहाँ तू आ, पहले देखा तू हमें। हम कौने झाली में आई गए, एक धन पीछे में, कान कैसे एका झेला थे लल्लन। अरे ये दैया, ई तो मार दे, का ने खपड़ोई फूट जाए। अच्छा, तू ईंटा ले आई है ना? ईंटा पाथर ले ना आई, तू एकदम बहिर है, वो गूंग है, ई पागल है, देखा, अनहरी के देखात ना, कान केहू मार देवे, खपड़ोई सपड़ोई फूट जाए। मार डंडवा, मार डंडवा, हमरे तो डंडवा का भैंस ले गई। हमार डंड मिल गई। मिल गई, हाँ, मार, उहे डंडवा है, मार। बहुत सही, बहुत सही, एक डंडा मारे बा, हाँ, बहुत सही। मारे ही ना? बहुत सही, एक डंडा है, हरिये भैया। एक डंडा है अब, एक डंडा है अब, है या। कहाँ? छोटका डंडो, छोटका। कहाँ, कहाँ? ये सब भाग गया ना, महू लगा दे का डंडा ही तो। कहाँ बा? कहाँ बा डंडवा? का हो? का भैया? अरे, हम तोहरे घर आ गए रहे यार। कौनो काम से का? कौनो काम से का? हुआं पहुँचत हमार जीव नहन नोच लीन, तीन ठे पतोह लाई है, एक ठे आन्हर रही, एक ई बहिर रही, एक ई गूंग रही। अरे भैया, का बताए तोसे, अगुआ फंसाए देहेन हम्मे, जाना। का फंसाए देहेन, देखे नाहीं गए रहा? देखा ही गए रहे यार, अब सुनबा कहानी इन्हन के। हाँ। पहली जवन गुंगिये बा है, ओका गए देखे, तो सब सारे कहा था, "नाज मौन बरत बाटी नहीं," ये बोली है ने भैया। हाँ। ए, जवन पूछी, ऐसे मूड़ी हिलावे, तो मान लो, ओका वैसे फंस गए। हाँ, और आन्हरी कैसे फंस गए? और आन्हर जवन अब आन्हरी के गए देखे, ओका करियो चश्मा पहिनाए दे रहे हैं। कहे, "भैया, बम्बई से आए बाटे, फैशन है, चश्मा उश्मा अपन निकारे ना।" हाँ। अब चश्मा उ निकारे ना, ये जवन है, ये अब वो देख लिए, फंस गए। अब बोलत रही, हम कहे, "भाई, देखत हो, वो फंसाए देस।" फिर जान लो, बची बहिरी। हाँ। तो बहिरी के अब कहा, जवन सुनाई उनाई कहा जाए ना, "भैया, कैसे सुनबू, कैसे का?" जवन पूछी ना, हाँ। वो ऐसे मूड़ी हर हर कर रही अपन। हाँ, सोचो भाई, शर्मात बोलत ना इन्हें। हाँ। अपन मूड़ी उड़ी हिलाए देस, काम बनी ओकर। अरे कैसे झेलत हा तीनों के? तीनों घरे रोज उल्टा पुल्टा काम, पूरे दिन नरक मचाए रही हन। जान ल रात के खाए के बाद सुकून सोए मिलत है। आए, हम तो गए, बोलावत है, कहत है, "कहाँ है लल्लन?" न कहत, "कटहर लेबा, आम लेबा?" हम एकदम ऊब गए। तब लेखे अन्हरी लाठी लेते कहाँ से आई गई? अरे, तीनों बैल हैं भैया, तीनों का एकदम कचाई गई, फंस गई है। अब जान लो, छोड़ो तो नाहीं बनत बाटे, छोड़ दे, केस करवाए देई हैं। अरे कुल छोड़ा, हमरे ये परी ब शादी। हाँ। हम आए रहे तोहरे घरे, हम कहे गाना ना गावे के बाटे, चला ही सबके, लेकिन जवन दशा तोहरे पतोही के देखे ना, मन नाहीं कहत बोलावे की। अच्छा ठीक बा, तू जा, इन्हन हम समझाए बुझाए लेके आब, गाना गवाबत, हाँ? हाँ ठीक बा, तोहने हाँ। रोज झेलत है, लिया के आई सकत है। हम अब्बे जात है ना, बात करत है, उनका से लिया के आब, सजवल आवे के बा ना गाना गावे। हाँ, शाम के आवे के बा। चला ठीक बा, हम आवत है लिया हाँ, के, ठीक, जा। ठीक, ठीक, जा। आंगन में सैया से मुँह फूल बड़ा आनंद आवत अन्हरा। कहाँ वाला रही हूँ? आ? कहाँ वाला रही हूँ केथा में? हम तो खटिया वाला रही ही। खटिया, खटिया ये है, ये? हाँ, खटिया है। हौदा है, हौदा माई को लरी हूँ। आय? इधर आई है। हाँ, ये हो। यही, यही, सामने, देखा, सामने। हाँ, बतावा। तोका घर दुआर नाई ने, घर में नाई उलर सकतो। अब जे देखे का, का, का फलाने पतोहिया आई, खौदा में उलरी बे। हम खटिया पर लरी है। चल उठ, खटिया पर लरी है, इनका जनत नाई ने। खटिया आए, खौदा आए, काऊ आए, चली जाओ। इतना मस्त बा खटिया हमार। हाँ, चली जाओ भैया, सरिया में ओलर जाओ। मार डंडवा। डंडा लइके आए रहो, डंडा ना आए नहीं। अरे रुका, हम ही का तो ला रहे हैं अपन डंडा। डंडा यही बा ना, है ना रहो। चला, आई देख। हमार डंडा मिल गया, हमार डंडा मिल गया, अरे, हमार डंडा मिल गया, हमार डंडा मिल गया। देख लिया। बहाई दू हमार डंडा। बे होए डंडा, चल, आई यहू है। सब जनी कपार खाए बदे आई यहू। चला। मेरा नाम है साड़ी पल्लू, मेरा नाम है छमक छल्ला, मेरा नाम है साड़ी पल्लू। भौजी। हमें खाना चाही, हमें भूख लाग बा। मछरी के लेके आया? नाहीं, मछरी ना मिली, हमें खाना चाही, खाना। अच्छा, भैंसी खौदा चाही? खाना, खाना। हाँ, हाँ, हाँ। जा लेके आवा, हम ही यहीं। छटकऊ रोज खाना मांग रहा है, आज भूसा मांगता है। चल, तही दे दिए। ला लीला। भौजी के कोरवा लेके आए, हम खाना मंगाए ना। अरे, ई तो भैंसी खौदा है, खा ले। खाना हम खाब, हम। हाँ, भैंस खाए ना, खा ले। अरे, हम खाबे, हमार खाना घर से ना लेके आऊ। अच्छा, मड़हिया में से? हाँ, खाना। खाना? भौजी हो, इनसे हम खाना मंगा देखा तो हमें कोर लाग देता ही। आऊ, आऊ, आऊ। हाँ, तू खाना लेके आऊबो? आऊ, आ। अरे पागल एकदम, इन का बताई? खा। देखत हो? आई, ऊ। हमार डंडवा ना मिला त रात को बैठ जाई। अरे भौजी, कहाँ है? अरे, ए भौजी, उठा। आ? उठा। अरे, तो एकदम तो दिखा दुखा ना बे। आ? मार डंडवा। डंडा में खड़ी आई, हम पकड़ाई तोहका। हाँ, हाँ, पकड़े रहा। कहा थे खाना मंगा रहे, खाना ना आए। आऊ, आऊ। हाँ, हाँ, समझत ही, समझत ही। के घूंग है? अरे भौजी छोटकी यही ना रे, का पगली उड़ावत ही? अच्छा, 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 उड़ाइए का? नहीं, जान तो भौजी, जना हमको हे अनहरिंग नहीं भेजे, नहीं गोबर सोबर में उठा के लाके दे देता है। हम जाते खुदे ले लेबे, ले पकड़। मार डंडा मिल गया, मार डंडा मिल गया, मार डंडा मिल गया। अरे भौजी हम आई, तो फिर भुकवाए, हम जाते खुदे ले लेबे। मार डंडा मिल गया, मार डंडा में कहाँ भागत? एन्हन का जनी कहाँ गइन तीनों मिली, देखा देखात ना यहिन, और दुआरे केहू आ जाए ना, तो एन्हन बिना भगाए मानिहैं ने। आदत एन्हन खराब होइ गई एकदम। करे कहाँ गई रे तीनों मिली? पतोहियन? आऊ, हाँ? अरे गूंगा तो पहले आइ गयो, आऊ करे। बा। आऊ कहाँ गए दोनों मिली? आऊ। अरे तोसे शायद ना एकदम हम उबियाए गए ही है। करे बहरी है? अच्छा, केहू आ जाए दुआरे, कहाँ भगा दे तोहन, एका बताऊँ, हाँ? अच्छा, खाना खाबा बाबू? आऊ, आ। खाना ना खाब, अब्बे जवन तमाचा मारे ना, सही हो जाबू। गाना गावे चले के बाटे एक जगह ही। अच्छा, खाना खाए चले के बा। अरे, गूंगा का अनहरी कहाँ गई, हाँ? आऊ, आ। अच्छा, हौदिया कहाँ गा? हत बा हौदिया। अरे जा, तोहका साइकिल ले बसेटा ना, धक पीटे लागे, सही हो जा जाबू, बहिरा कतहूँ के। इन्हन के ना समझे ना आवत। इतना निकाटा साने बाबू अगर देखी ना बहुत खुश हो जाई हैं। हम आन्हर ही आटो सान ले चली थरिया में धई देई। अरे हे, हे, हे पगली, अरे, अरे राम हो, अरे अन्हरा के गोबरा लाई ही रे ऊपरा, हैं? का भा? अरे भगवान, मारे पूरा धोतिया तिया खराब कर दे। हे अन्हरी, हे। का बाबू? आऊ, आ। ये हरी है, ये। हाँ, बतावा। और तोहका के कहेस गोबरा साने क्या? आटा साने है, गोबर नाई। आटा हाई है अन्हरा? और हैं? का? अच्छी देख ले इनका, देख ले। अरे तीनों जनी, तीनों जनी एकदम उगवाए हो हम भाई। का भा बाबू? अच्छा बाबू, तोहरे ऊपर ए, ए। गोबर है यहाँ ना? रुका सुनी। ए, गंधात बात है। खाए ले हो तू, जैसे सान के लेके आऊ है। के बहाए रह रस्तवा में, हमरे लतवा के तरह ऐसे, ऐसे परा है, ऐसे रुका, रुका पड़ा है ऐसे, ऐसे लतवा के तरह पड़ा है, ऐसे हम उठा के सान के लेके आए गए। हाँ, इनका गोबर और आटा ना जनात बाटा है। बुढ़िया कहाँ गई? अच्छा, का बा, केसन के साइक बटोर के लेके पंचायत करता है? देखत हऊ अजी, देखे का सहूर देखत हऊ, गोबर लाए के देखत हऊ, धोती के फेंक दे। अरे जब मांगे हो, तब इत लाइन है ना। हम गोबर मांगब? तो जानता है गूंग बहिर कुल मिली बाटी है सूरबीर, तू का करे मांगा है? कहाँ तू बोलत हउ बूढ़ा? हेवा बाटी अनहरा। कहाँ? पता न करे है न पतोह हेराई। अरे फँसाए देहेन जवन है, हे अगुआ। चल तोहन गाना गावे चले के बाटे, ही उनके हियाँ जाके धर खइया। अच्छा बाबू, हमार डंडवा ना मिला था। चल। कहाँ, अच्छा सुना, कहाँ लिया के जाता है? गाना गावे खातिर आए रहन, कहा है, तेहन भगाए देहेन, नहीं खींच लाई, चल। अरे एनन गाय पइहीं? अरे गइहैं, काहे ना गइहैं, तू तो गाय नहीं पाबू, पतोह है, सब गाय रही हैं, तबे अपने ही लड़के बच्चे के बियाह में सब आई हैं गावे खातिर, ठीक है? हमार आटा भाई बहन, हमार आटा। चल, चल, हे, चल, गाना गावे के बाटे, चल, वहीं गाई। निक निक पतोह लइया के जाता है ना, बेइज्जती करावे, गाना गवावे। हाँ, जाते, चला। बाबू गोबर है, बाबू। गावे सीधा रहे, ना उल्टा गए, ही जा। अब तक केहू झाँक नहीं आए, परंतु कब्बे हम कहि के आए गाँव में कि चला हमरे ही गावे के बा। अब है आधी रात हो जाए, यहीं कहीं लावा पान और दा खाए लड्डू चली। का हो भैया? हाँ, आइत गया यार, कब से हम लखत ही। या, गुंगियो लिया आई, अरे, तीन हाँ गुलाय। अन्हरा है, अन्हरा था, जाए गिरत है। पकड़, ए, अन्हरी वह गिर गया है। ओए। तीन पतोह वहीं तीनों। कहाँ यहाँ बाबू कर देखा? चलिए आओ, कहाँ तही है? उठाओ, उठाओ का? चल, यहीं खड़ी रहो तो, हाँ। हाँ, कहाँ है? अरे, अन्हरा चली जा, हाँ, चली जा, आसमानवा में चली जा। खड़ी रही। आसमानवा में नहीं देखाता। सुन, देखा भाई, ये लियाए दे तीनों पतोह, अब तहार गाना सब गाए दे बियाहे वाला, अब तहार जवन है हो जाए, ठीक बा? नहीं, नहीं, गवावा, गवावा। ए, चल, ए, चल, तो पहले तई गाओ, तो फिर गाई है, तबे गाई है। आऊ। हाँ, गाओ। ई तो जवान गाना गावत बा की। बंद कराउ, तो ई कौन गाना आया? चुप रह तई, तई गाओ, अब बहरी तई गाओ। गाओ। जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा तेरा चश्मा है वैसा तेरा दांत है। चल हे, चल, चल, घर चल। हाँ भाई, ले जा। अरे, हम उब गए गाना से, ले जा भाई, ले जा। चल, चल। ए गूंगा, तू जा, तोहार गाना हम सुन के प्रसन्न होइ गए, लग जा हमके।